इतनी बड़ी लग गया हो? हाँ। अरे यार, ई बताओ, कहाँ रखत रहेन ओका? अरे यार, तोहरे वही जमीनिया में। पिए भी ना। अरे तो काहे मारा? तो बाबा हमरे रहेन एकदम मुरहिन। हाँ। कहेन एक काम करो, आप ई पानी जितना बा सब हमरे कुआं से निकाल लेओ। अच्छा। ए भौजी, पिया दा पनिया हो, पिया दा पनिया, जिभिया जारल भा जलेबी से, पिया दा पनिया, जिभिया जारल भा जलेबी से, पिया दा पनिया। का बे कलुए, खूब मलारा गावत हा? का करी यार बिरजू भइया, बाटी ना अइसन यहाँ यार। चला ठीक है, काती कमला पसंद है? अरे यार बिरजू भाई, तू तो यार एकदम दिल के बात खोल देहो यार। हम कहत ही यार, हमका कमलौ पसंद नहीं है, और फुलगेनौ पसंद नहीं है, लेकिन हम बियाह भाई कमला से करब। बुआ के ऊपर न जाओ कर, तोका बार बार कहित ना। अरे यार, हम तोहरे बुआ के बात ना करत ही यार बिरजू, तू तो यार मारा धतड़ा तड़ा। वैसे कहता है यार, जब देखा तब मजाक करता है। अरे हमार कहे के मतलब एक शब्द कई दुई अर्थ होत है। कैसे? अब कैसे बताई? देखो, हमरे मामा खिया पड़ी डकैती। हाँ। चोर घरे के अंदर ओलियाई गए। अब मामा के चनपटी में हमरे रख देहन बंदूक। अब कहेन ई बताओ सोना कहाँ है? मामा हमरे एकदम डम्पिलाट आदमी, कब्बो केहू से डराते नाय। कहेन एकदम बौरहिन का यार, इतना जगह पूरा खाली है, चाहे जहाँ सोई जा। भाई ना दुई अर्थी। वो तो सोना हेरत रहन ना, सोए थोड़ी। हाँ, तो दुई अर्थी ना भाई, एक शब्द का यार बात करत है यार। और तो और सुना। हाँ। एक दिन गए हम दुकानी, हम कहे, "भैया, हमका एक ही कील दई दे।" कहिस, "ई बताओ भैया, केवाड़म ठोंकई वाला कील चाही कि निकुरम पहिनई वाला कील?" हम कहे, "यार, का बात करता है सेठ, हमका केवाड़म ठोंकई वाला चाही।" समझा कि नहीं? इस कहे थे, कौनो भी चीज के यार बिरजू टेंशन ना लेओ करो, हंसी मजाक अपनी जगह और बात अपनी जगह। समझा कि नहीं? समझा तो। चला ठीक है, हम चलते हैं भाई, हमका पानी लगावे के गेहूं में। हाँ, जाओ, इसे हमरे पास कमलवा रहन ना यार। हम कहे होत तो दे देते हैं। अरे ना यार भैया, चलो हमहू चलता ही। का हो मलखान भाईवा? ठीक है कल्लू भाई। अरे मार यार, हिप्पी उप्पी कटाए है यार, कहूँ प्लानिंग है का? का बताई यार कल्लू भाई, हमरे प्लेट कम होइ गया यार। का यार बात करा यार, अब वह यार देखा, छोटी मुँह बड़ी बात कहा तो मतलब बड़ा मुँह छोटी बात कहि देहो। हाँ। हम कहत ही यार, इतना न्योता का जरूरत रही यार, अब पब्लिक आए तो प्लेट कम होबई करे यार। अबे कल्लू, हम प्लेट बात ना करते ही। तो? अरे हमरे अंदर प्लेट कमी हुई है। अच्छा, प्लेटलेट्स। हाँ, हाँ, उहे। हाँ यार, फिर तो फिर भाई वो हमारी एक ही जुगाड़ ही है। का? बढ़िया पपीता का पत्ती ले लो। हाँ? चाहे खड़ा चबा, चाहे पीस के चबा। हाँ। मर्जी तो है यार। और कीवी फल ले ले, दबाए के खा। यार कल्लू भाई, वो दबावे भरे ताकत के तो रहिन ना आइया है ना। अरे यार मलखान, हमार कहे के मतलब यार दबाए के ऊ ना है। हाँ। अरे टाइम टाइम से खा तो है, प्लेटलेट्स गच से बढ़िए। ये है कल्लू भाई, तोहरे दिमाग बहुत है, ये तनी सकलिए से करिए पड़ गया था। यार मलखान यार, सब कुछ सही कहा था यार, सकल पे चला जाता था, हमरे सढ़ुआइनी की याद आ गया था। का है? अरे यार, गए बियाहे मा। हाँ। जयमलवा बैठा रहे हैं। अच्छा। तो भाई उनके दीदी मेकअप वेकअप करे रही हैं। अच्छा। हम तनिक डाउन रहे हैं। हाँ। तो जौन आटे सढ़ुआइन सेल्फी लेत रही, तो दीदी के उनके फोटो बढ़िया आइ गए। हाँ। हम जनते यह करिया करिया आइ गए, तो कहीं एक काम करा जीजा। फिल्टर लगवा ले होते ना। अरे फिल्टर वाली बतिया ही ना रही, कहीं एक काम करा जीजा, ब्लीच करवा ले के रहा। अरे हम कहे मारी भरी महफिल में चौपट कइ दी। हाँ, तो शादी ब्याह में ऐसे सब मुर्दा शंख लगाए रहते लेडीज। हाँ यार, और दिमाग कितना बा कि एक दिन गए बैंक। हाँ। बैंक गए तो हमका 1000 रुपया चाहत रही। हाँ। 1000 के विड्रॉल भर के कैशियर के दिन, हाँ। तो कैशियर भेज देहन मैनेजर के लगे। काहे गया? अब भाई मैनेजर के लगे गए, मैनेजर कहत, "हाँ भैया, छोटा अमाउंट है, हमा जौन आटे पेनाल्टी देक पड़े।" अच्छा। तो हमारा बौरही दिमाग। हाँ। गए 6000 के विड्रॉल भरे। तब? कैशियर के लगे दीन। हाँ। कैशियर खट से जौन आटे हमका पैसा दइ देहे। हाँ। और ओहमा से 1000 रुपया निकाल के जेबी में डाले और 5000 रुपया उठाई के जमा कइ दिए। हाँ यार। मैनेजर कहन, का हो? हम कहे, आदमी यही साहेब, अबे जनते ना प्रतापगढ़िया ही, हमका 1000 काम रहने, 1000 लइ लीन, 5000 जमा कइ दीन, हमार कौनो में दोष ना रहन ना। ना, दिमाग बहुत अच्छा लगावत है बे, लेकिन। भैया, दिमाग बहुत तगड़ा है हमारे, चलत ही अबे और जने के लगे पहुँचे के है। जा पहुँचे। अरे बलम निरमोहिया लौट के नहीं आए, बलम निरमोहिया। अरे कल्लू भाई, हमको खवावा यार। का खाबे भैया, जूता की लात? अरे बे, जौन खात है, बैरिया कहत है, हम बहुत मुरही गदेला है बे तै। ई तो पैदाइशी नहीं हम बात करत है यार, हम कहत है एक ठे बैर ली रही, केका केका खवाई। अरे हमका और ले हुआ का राजू? अरे अबे रामकल्ली भौजू के हमसे दे क्या है? अच्छा ही बता बे, बैरिया खा लेते का उनका डणुइया देबे? यार उनका ही डणुइया काम ही है। डणुई काम है? और का, उनका लड़कवा है ना छोट छोट। हाँ। वो भिनभिनिया ना चाहिए। माना के परे बे कल्लुआ, हम सोचे त मुरई है पर बहुत दिमागी गदेला है बे। और तो हमारे पैदाइशी दिमाग की यही यार। अब बात आए है तो बताए देता है। बतावा। हमरे बाबा संकट हरन पटेल। अच्छा। एक बार खरीदेन जमींदार से कुआं। कहो कुआं? अरे यार, पुरख जमाना रहन भाई साहब, कुआं खरीद लेहन हो। अच्छा। धीरे धीरे कुछ दिन बीत गवा। जब कुछ दिन बीत गवा तो बाबा हमरे बरधा और पुर लइके पहुँचेन कुआं में। अच्छा। तो इतने में जमींदार साहेब आइ गएन। हैं। कहन, एक बात सुन लो संकट हरन, तोहरे हाथे हम कुआं बेचे यही, पानी नाय, एक्कौ लोटा पानी निकले के ना चाही। कहो। हाँ, तो बाबा हमरे रहेन एकदम मुरहिन। हैं। कहन, एक बात सुन लो जमींदार, हमरे हाथे कुआं बेचे यहाँ, पानी नाय। कहन, हाँ। हाँ। कहन, एक काम करो, आप ई पानी जितना बा सब हमरे कुआं से निकाल लो। अच्छा। हाँ, नाही तो ना निकलबो ना, तो एक भैया हर महीना किराया लागी। ऐ शाबाश, तोरे काका बड़ा दिमागी रहेन है। हाँ यार, बाबा हमरा पहले बहुत नामिया रहेन हो, संकट हरन पटेल। अच्छा, जब कुआं खरीद सकत हैं तो रहेन पटेल। हाँ, ओकरे बाद ना जमींदार के भैया ऐसे मूड़ी नीचे में भय, ओहे, ऐसे उल्टा घूमे निकल गए पतले रास्ता से, तब से हुआँ झाँक ही नहीं पड़ेन। अरे माने के पड़े भाई, दमखम रहन है। अरे यार, बात करे उहे पुराने जमाना का आदमी, मार हट्टा कट्टा रहवे भाई, चलते भैया। हाँ, हाँ, चला। का हो राजकुमार? और हो भाई, का हाल है? बढ़िया है यार, सुनत ही यार, बियाह सेट कइले हो। बियाहवा? हाँ। बियाहवा तो यार, हाँ, थोर बहुत बात काल भय है जरूर। थोर बहुत? हाँ, थोर बहुत बात विवाद काल भय है। देख ताक भा। हाँ। देखा संपूर्ण करिए तो ठीक है, ना तो कौनो बात नहीं न जाए। अरे यार, का लड़किया आधी है का? आधी नहीं। तो? मतलब सही उतर गया तो कहे मतलब। अच्छा, सही उतर गया, मतलब तोहरे दुआरे आके उतर गया तो? अरे, ई सब नहीं यार। तो? मतलब निर्भय है कि हाँ, होइ जाए अब सदिया। अरे यार, कैसे न होए यार, बात करे यार, हमरे रहे न भई बियाह तो फिर बेकार ही है। तब तो ठीक है, फिर जो नाटक है, देखा चाहिए भाई, अगर होइ जाए तो अच्छी बात है। लेकिन एक बात यह है काका। दूसर कहीं बताओ। अरे यार राजकुमार, हाँ। पहली बात सुनबई न भे, कहा था दूसर क्यों सुनावा? मतलब एक ही लाइनिये से दोनों बतिया है नहीं? अरे दोनों बतिया है, मानता है, लेकिन हाँ। एक बात यह है, जौन लड़की देखे होब्या, हाँ। ओका तनी पूछताछ ले, घर काम कई लेत हो कि नाहीं? अच्छा। ना, बाद में तोहका चूल्हा फूंके पड़े। नहीं, यह चूल्हा फूंके के सहूर पूरा बराबर भगवान दे हैं। एका सब बतलाइ ले है। और का? अरे, तू ऐसे नहीं राजकुमार है। बियाहवा होइ जाए यार, चाहे चूल्हा फूंके को, चाहे गोबर काढ़े को। हाँ। हाँ, ओकरे बाद हमारी राजकुमार। अच्छा। हाँ, हमारी इतनी इमारत है ना, हाँ। कि पूरी धरतिया में आई है हमारी इमारत में। अरे यार, बस यह इतना? और का? हमरे बाबा के इतनी बड़ी लग्गी है, इतनी बड़ी लग्गी है, अगर खोद दे देना तो आसमान से पानी गिर जात। इतनी बड़ी लग्गी है हो? हाँ। अरे यार, ये बताओ, कहाँ रखत रहे लोग का? अरे यार, तोहरे वही जमीनिया में। क्या यार कल्लू, अब तू लंठाई करे जौन हमरे साथे। कवन लंठाई करते, बड़का राजकुमार जनवावता अपने आप का तू। बात करत है, खाव है सुरती बस, ये दिन में सुरती खाए, किचिक किचिक करे जा बस, और कुछ करबे ना। अरे तोहरे तिहो नहीं जुहाता है। अरे चढ़ली जवनिया में बिरही बनावे, बलम निर्मोहिया लौट के नहीं आवे, बलम निर्मोहिया लौट के नहीं। सुना। का बा? एक बोरी हम गेहूं रखे रहे, उ मिलत ना बा जीना पे। अरे तो ई बतावा, हम गेहूं फेंका ली नहीं, तोहार फेंका ली नहीं, ऐसा यहाँ ऐंठ के बतलाए। एक बात बताई, दोनों चीज का तोका ठेका लेके पड़े। अरे तो हम नहीं जानी तो बस ऐसे तनी के। तो फिर का होई गया? अरे तो हमका का पता का होई गया? हमरे बहिनी होई बाटी, उनका पिसा के खवा भी ना रखे रहे हम चुराई के ओका। अरे तो चोराए के रखे रहो तो हम चोराए के लेके बेच गए। अरे वो मतलब चोराए के रखे रहो तो का करी हम अब? सही सही बता दे, ठीक बा? अरे हम सही सही बतावत ही, असल में तनिक ना पैसा कमी पड़ी से ही बिना जौन आटा ले गए बेच ली। कौन कम हो रहा पैसों का? अब देखा, हम कहे कि लगे हाथ अगर रखा है तो बारिश ओरिश होए सिड़ाइन जाए। हम कहे एका लग जाए बेच के जौन आटा तनिक पी लेबत कामई करे। तू पिए बिना अरे तो काहे मारा पिया है? पिए बिना तू हमार गेहूं ले गया बेची डाले, हाँ? अरे तो चार ठे यार दोस्त रहन है। अब हम का खाओ, हमार बहिनी आई है तब? अरे तो का भैया, तो वही खाए के रहती का? हमारा कहे मतलब एक दिन पूरी कचौड़ी बनाई तो एक दिन और कुछ बनाई, ताना बड़ा बनाई, धीरे धीरे हम चलत रहत। अरे तो कहते फिर जो ना बांधे आवे कढ़ाई, उहे खा पड़ी रहा। हाँ, तोरे के जे आओ तो बांध के लेके आवत ना। ज्यादा ना हमार दिमाग ना खराब करा करे।